करे चेलवा, ई तो जादू देखावत देखावत दोपहर होइए। पहले खाना खाए ले, पहले चली वहाँ गाँव जादू देखाए ले। मतलब इहाँ है गाँव, उहाँ है गाँव, खाली जदुए देखावत है, कुछ मिलत है ना, केउ 2 रुपया, केउ चवन्नी देत हो, यही लुगरी कपड़ी से ऐसी पेट भरी। तब का करी भैया, जादू देखावे वालन के मिलबे करल, और का मिली? कुछ अइसन चीज देखावा जौन ओके गायब कर दा, वापस लइबे मत करा। मतलब अइसन जादू देखाई, उनसे ले, उन्हें देवे के ना होए। जादूगर की जादूगरी। हाँ, वो एक ठे घर देखा तो देख, वो एक ठे मनई बैठा बा, चल ओकर कुल चीज गायब कर दे, बोले भाग चलब। चला। ए चाचा। का भैया? हम दोनों चंगू मंगू भाई है, जादू देखाई ले, तुम्हें जादू देखाई। भाग यहाँ से, हम जादू फादू ना देखी। चाचा, रोजी रोटी के सवाल हो, पेट पर्दा के बात हो, जदुआ हमने देख ला। ए भैया, कौन जादू देखाइबे? जादू दिखा रहे। चाचा, ये जौन चश्मा लगाया है, मोबाइल रखे है दोनों, अब चंद मिनट में हमने गायब कर देबे। गायब कर देबे? हाँ। कैसे गायब कर देबे? खाली ऐसे गमछा हिलाई, तोहर कुल गायब हो जाई। चल अच्छा, गायब करके दिखाओ। ला देखा। चुम्पड़ी, चुम्पड़ी, चिम्पा, चिम्बम। अरे साले, कहाँ गए कुल हमार सामानवा? चाचा, जादू गायब होइए। गायब होइए? हाँ। तब दे दे हमारे, वापस कर। अब चाचा वापस ना आ पाई, हमने चलत है। वापस ना आ पाई साले, रुका 2 मिनट, हम अपने लड़का के बुलावत है, हम तोहार जादू दिखावत है अब। दिखावा। ए जुगनुआ। का बाबू? तनी अपन जादू एने सारे में दिखाओ। अरे चाचा, ही कुल ले ला। नहीं दिखावा जादू हमें। नहीं चाचा, हमने बहुत बड़ी गलती हुई है। चोर सारे नहीं तो आए हैं, नहीं है। जादू दिखावे। कुल देना भैया। कुल देना ना, निकल जा सारे, पूरे गांव में मत दिखाया, न मार खात गोड़ तोड़वाए दे। ठीक हो चाचा। चूतिया सारे।